अरे तो साहेब, इनकम टैक्स वाले है, बहरवउ बात होइ सका, सीधे घर में चला जाबे। अरे यार, घरा में यहीं खड़ा रहे, तोहार मेहररुआ लिया गई रही घरा में। का करे गई रहे, ले लिया? का करे नाई गई रहे, घाम लागत रहत, हमके सोहताए ले बैठ के, और का करे लिया गई रहे? चिन्हत है इनका जौन सोहतवावत है? चिन्हत नाई रहे, तबो तो इनकम टैक्स वाले हैं ना। चल, तै कहीं नाई पावते, शांत ही रहा कर। बाटा का? वो कहत ही इनकम टैक्स वाले आई है। हैं? हैं? ई कौन भाषा बोलत है भैया? एक, दुई, तीन, 9 इंची अब हमार बाढ़ बाटई है। हाँ, कवन तेल लगाई कि हमार बाढ़ बढ़ जाई एक्कई महीना में? बढ़तई नाई बाटई। का बताई अब, कड़ुक तेल लगावत लगावत परेशान होइ गई है। अब हमार बाढ़ बाढ़े नाई जौन बाटई है, का कही अब हम? का हो, का करत हो? का करत है, अपन बरवा नापत रहे इंची टेप से। ये तो कर रही अब करे के। तब एकदम नान नान बार अच्छा ही नाई लागत। हम त कहत हई ने, कौनो बढ़िया गोली खा लेतू, तुहूँ बाढ़ जातू ने। हम त तनी लंबी है ना। ए, झूठा वहीं बारे के पीछे पड़ी रहबू। त हम जाई कि नाई? कहाँ जाबा? अरे, बिला जमा कराई। बिला जमा करे, तोहरे पास पैसा नाई बा? ए, पहिले पूरी बतिया सुनबे। हाँ, लियाओ पैसे दी। पैसा दे। बिल अउबे, लाइट साइट अउबे ना करत, बस इनका पहिले पैसा ही दे। का करबू? ना जमा करबू का? नहीं, ना जमा करब। हाँ, जाए तहिन आपन थाना में पकड़, हमसे का पड़ी? थाना में का जाए, जब जमा करे जात है तो बात कर लेवा करा ना कि लाइट साइट ना आवत, पैसा हर महीने भरे जाब बिल ले जाए के। माने तू कौनो विधायक हऊ का, जौन तू बात कर लेबू है? विधायक नहीं, जैसे बोल का सकत है कि नहीं? वहाँ हमार सुनही क्यों? नहीं सुनही ना, सिर्फ पैसा सुनही, बस पैसा द बस। पगला हऊ का? तोसी बड़ा बड़ा मनई परा है, या कुछ कही नाई पावत हैं। अच्छा जा ताऊ जिन दे, काल कमाई के देबा त आज मांगे लगबा। तोहार पैसा खाए नाई डाए है। अरे कहा तय तोका खाए के ना, पैसवा दे जाई कमवा करे आई। जा हुआँ अलमारी में बा लइ ले, ज्यादा ताऊ जिन दे। कितना होए? होए 10-20 हजार। अच्छा बताओ, तोका 5000 दे, कैसे 20,000 होई गे? हाँ तो जा, 5000 लइके जा ना। हाँ तो उतना भवाई बे। और दरवाजा बंद कर ले अंदर से, हम जाते हैं। जा, ठीक बा। ए, दरवाजवा बंद कर ली, नाहीं त एकर कौनो भरोसा नाहीं ने। के बा हो? कौनो दिखाते ही नाहीं है। बाटा का? वो कहत ही इनकम टैक्स वाले आई है। हैं? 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 ई कौन भाषा बोलत है भैया? हैं, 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 हैं। हाँ, रोडी वाला इनकम टैक्स वाले है। हाँ, हाँ, हाँ। यार, तोहार बात ही हमका नाहीं समझ में आवत बा। अच्छा, ई बतावा, तोहरे घरे में और केहू बा? केहू नाहीं बे? त हम रोड वाले है, पैसा भरा, पैसा। हाँ, हाँ। अरे यार, और कुछ बोलबा, दिमाग खा डालबे। तोहार यार, हमका भाषा ही नाहीं समझ में आवत गुजरी के। पढ़ाई आवत है? इनकम टैक्स वाले है, पैसा भर दे 5000। हाँ। हाँ। हाँ, तेरी मनई के दिमाग खाए डलबा। रहा दे यार, हम तोसे भरउबे नहीं करब गुजरी के। एक तो कंपनी वाले जवन जवन दरे भेज देत ही ने, गुजरी के मूड खराब होइ जात है। रहा दे, अब चली दूसर दुआर देखी ना, तू पगलाए देबा हमका। कि चला चला गोरी अब केरी दवाइयो देहब गण। अरे के बा हो? के हा भैया? अरे मैडम जी, हम इनकम टैक्स वाले हैं। कैसन इनकम टैक्स वाले हो? हाँ, तेरी मेहरारू के, इनकम टैक्स वाले ना आए, इनकम टैक्स वाले हैं। ऐसे का मिले भैया? ऐसी बताई का मिले? हाँ, बतावा। मोदी तोहका बिदा न, हाँ, दू चूल्हा भेजे हैं और तीन ठी गैस सिलेंडर और तीन बोरी चाउमीन, ई घर में छान छान खाऊ। अरे साहेब, तब चला घरवा अंदरवा सोहताए ले, बैठ के बताए दे, घाम लागत बाटे। चला। चला। ओइसे कहा थी मेहरारू, ओ मैडम जी, तोहरी के नाई व्यवहारिक आदमी यहाँ पूरे गाँव में नाई बाटेन। समझ ल, हम सुबेरे से घूमत हई, कौनो सारे हमका घर में घसोरे नाई। ई हमार बचपन के व्यवहार ऐसे है। चला, अच्छी बात है। बैठा रहा साहेब, पानी नहीं लेता है। अरे तुहूँ समझ ला, पूछ लू, पानी साहब पी लेहैं। लेता है, पी ले, रच के बैठा रहा। अरे नाही हो, समझ, पूछ लू, हम पी लेहैं। कहत है साहेब, ये हमार सामानवा मनवा का मिले? सामानो मिले, सबर करा। और चौमिनियो मिले? अरे सब मिले मेहरारू, ऊ कहत है मिले। पहले है इधर देखा, ये इनकम टैक्स मतलब समझत हूँ? समझू, मतलब जौन रोडिये पे चलतू नाई? हाँ, हाँ, आरसीसी जौन सड़किया है का? आरसीसी वाली नाई, जौन डमलवा बना है, पक्की रोडिया। अच्छा, पक्की रोडिया। हाँ, तो पे जात हूँ ने? हाँ, संझा सुबेरे रोज जाए थे। हाँ, तो वही क्या देखा, 5000 रुपया आए बाटे टैक्स भरा। 5000 रुपया का कहा साहेब, 5000 आए बा? हाँ, 5000 रुपया आए ना, सबको भराई का आए, भरा। कहाँ से भरब साहेब, पैसा तो ना आए बा। अरे भौजी, उ मैडम जी, कहा थी घरे से भरा और कहाँ से भरबू? साहेब, कुछ छूटो कइ देबा? लेकिन एक बात कही, गुस्साबू त ने? नाही ना गुस्साब साहेब, जहाँ हमार काम होइ जाए तहाँ ना गुस्साब ने। हाँ, समझ लो तोहार मजे के डिस्काउंट हम कइ देबे। चला ठीक बा, कहा। वैसे तू बहुत बढ़िया माल लागत हऊ। तब? तब का, मतलब, अगर की चुम्मा दे दी ना, तोहार हम 3000 रुपये में काम कइ देबे। अरे साहेब, तोहका हम 5000 रुपया दे देब, लेकिन ई काम हम ना करब। कहाँ हम तोहका कहा दे तू करा, दा हमार 5000 रुपया हम जाई। अबे नायब साहेब, चार छः दिन में हम लई जाब, ऑफिस में जमा कइ देब। कहाँ तू ऑफिस में जमा कइ देबू? एकर ऑफिस ऑफिस नाई बा, जौन कुछ बाटी हमइन बाटी। तो कहाँ से आवत है साहेब आप? हमार घर बहुत दूर है, जौनपुर, हम हुआं से आई हई। तो चला ठीक बा, हम आपे लगे जमा कइ देब। कब जमा कइ देबू? कहा था चार छः दिन में जमा कइ देब ना। मेहरारू की ही प्रॉब्लम रहत है। चला ठीक है, चार छः दिनों बाद हम ऐसे लौटब, एक आध दू जने और बचा हैं, अगर ना देबू ना फिर और ज्यादा पैसा लागे। चला ठीक बा, लागे लागे, लेकिन हम दई देब। चला ठीक बा, आज जात ही हम। चला ठीक बा, जात। का रे, केका घरम लइके घुसी रहे? घरम लइके ना घुसी रहे, इनकम टैक्स वाले आए हैं ना। कवन इनकम टैक्स वाले साहेब? अरे चुप रहता यार, तोहरे मेहरारू सहूर ना है, इनकम टैक्स वाले ना है, इनकम टैक्स वाले है। अरे तो साहेब, इनकम टैक्स वाले है, बहरवा बात हो सका, सीधे घरम चला जाबे। अरे यार, घरम यहीं खड़ा रहे, तोहार मेहरारू लिया गई रही घरम में। का करे गए रहे, ले लिया? का करे नाई गए रहे, घाम लागत रहत, हमके सोहताए ले बैठ के, और का करे लिया गए रहे? चिन्हत है इनका जौन सोहतवावत है? चिन्हत नाई रहे, तबो तो इनकम टैक्स वाले हैं ना। चल, तै कहीं नाई पावते, शांत ही रहा कर। ओइसे साहेब, ऐसी कौन लाभ होए? लाभ ना हो यार, जौन रोडी पे ना चलता। हाँ। हाँ, तो हम इनकम टैक्स वाला ही 5000 रुपया है, वो भरा ही का है, लियावा भरा। का साहेब, अबे देखा था एक जगह भरकावत है, तब से तू पहुँचिया 5000 लइके। केथक भरकावत है भाई? अरे साहेब, बिजली बिल भर का यार। हाँ, तो बिजली बिल भरा है, ई टैक्स है, एका भरे के पड़े। साहेब, तोहे कौनो काम नाइन का? हमें कौन काम बा यार? सरकार नौकरी देहे बा, सबसे जाके पैसा वसूला, वही काम करत है। हाँ, तो साहेब, अबे नाई ने, दो चार दस दिन में जब हो जात, हम लियाई दे दी। चला ठीक बा, लियाई दे दे दो चार दिन में। दे देब साहेब, वैसे देखा था हम सब एक महीना कमाई थे, तब सरवा हो, तब से एक जने एक जने पहुँचा रहा थी। का तो हुआ था साहेब, जब मानत हैं चार छः दिन हम जमा कर देब ना। अरे तू चुप रहा, उनसे बात करते ही। रचिक शांत ही रहा करे। हाँ तो दे दे हो, दो चार दिन में हम लौटब ऐसे। ठीक बा साहेब, दे देब यार। वैसे कुछ छूट ऊट होए? नाई, एमे छूट ना बाटे। कौनो बात नहीं साहेब, दे देबे, चला। चला ठीक है, हम जात हई। चला साहेब, का रहबा का यहाँ? चल रे।